हैं, हाँ। राजू का, हाँ। राजेंद्र का, हाँ। और गणेश भैया का। हाँ, हाँ। बजरिया में सहेज के भैया का का धी लेता है यार। हाँ। मोर झल्लिया ना है, कल ज्यादा होइ गई। हाँ। लेकिन उन देखा अबे तक आए नहीं। अब बगिया के लेकिन टारगेट दे रहे, होइ सकत होइ का दिन पहले ना आई है। रहन यार, वही बगिया में है, कहन आया हूँ आज पियाई पियाई होए। हाँ, कुछ मस्ती होए। रहन हो, बजरिया में मिला रहन, कहीं चला मौज मस्ती घूम जाए। आ, राजुआ बड़ा दिन होइ गया भैया हो। बहुत दिन होइ गया, पाँचों जने आपन से रहे, राजू भाई रहन। हाँ, बिल्कुल। आ, राजू आज लइके आवा, कहे रहन कि लइके आउब हम। हाँ। चला पवनो देखा मिला रहन भैया। हाँ, पवनो रहन ना। हाँ, चला देखा जाए। राकेश, अरे वही कहे आए बगिया में मिले। हाँ। भैया, का हाल है? ठीक भैया, बोल। अरे, कल एक बात भई रही, लेकिन अब एक बैठक जाए हाँ, तो देखा, राजू के लगे फोन लगाओ भैया। फोन लगाओ भैया, तो राजू के लगे। बना रहा ना लेकिन सब घरे वाले जलत हैं, लेकिन राजू भैया बहुत नंबर एक हैं। राजू भैया आवत हैं। आज सवेरे अरे यार, देखा, आ गए भैया, अरे, आ गए राजू भैया। आवत हैं, सब कुछ लेहे ओहे यहाँ की। अरे भैया, और भाई? बैठा, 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 बैठा। ठीक है, सब भैया नमस्कार। बढ़िया है भैया। और भैया? भाई, हाँ, बढ़िया भैया, बैठा। ठीक है ना? बैठा, बैठा। अरे, तोहरा इंतजार रहा भाई। बैठा। भाई, कब से हम सोचत रहे चली आएन कि नाही। बस बैठा यार। भैया, गिलास लगा लिया हो। भाई, गिलास हम नाही लइ आए, हम बस बोतल उठाए भाई, चुप्पे से घरे से भाग गए। दूध बची रही, वो तू नाही ले है। नहीं, दूध ही जौन बची रही, ओकर तो जेबो में पड़ी रही। चला, ये हो जाए। अरे, हमके अगर नहीं आए हो तो सोच रहता ही। ला भैया। चला, जवन कुछ है। अरे यार, एक निकालो नमकीनिया भैया, अरे हाँ यार, अकेल चले। नमकीनिया। ए भाई, जल्दी करा ना, हमार भाई दुल्हनियो जानता नहीं ना, बेली आ गई। अरे देवरवा ना भाई, क्या है, सवेरे सवेरे आए नाई, ये तो दारुए पिए मस्त है। सवेरे सुनल गए हम खेते, का बताई हम, ये तो अकेले हम घरे में ही हमार दिमाग खराब कर डाले हैं। चली देखी हमार देवरो पता नहीं कहाँ चला गए हैं, कहाँ दिन पियक्कड़ भतारो पता नहीं कहाँ चला गए, मोबाइल हियाँ छोड़ के गा बाटे कहाँ दिन। चली देखी तो हम बताई। थोड़ा थोड़ा मार ले। ला, ये थोड़ा थोड़ा। जल्दी ये करा ना, हमार भैया, भैया जे के होय, मालिक लैला। अरे भैया, 8 पीएम का इंग्लिश दारू वही। ब्रांडेड है भाई। ब्रांडेड। भाई, बहुत ला भैया, हम पानी कम डाल रहा है का भाई? देते ही फिर अब भाई चला तो फिर बढ़िया से, चला हाँ। पटेल नगर, भाई दूसर लेवा जाए। ए भाई, बीड़िया जलावा यार। हाँ यार। जला भैया, जला पवन भैया। कम डाले रहे ना। अरे भैया, हमसे तेतना कही दिन, हम तो कम से कम तोहका से आवत है, जेबवा में खिडाए आओ भाई, आप ही तो कल बोले रहन कि आज के पार्टी बगिया हमारे, हमारी है। हाँ, बीड़ी बतावा। तो हम हाँ, बोले भैया ना जाने। नहीं देखता रहा ना, हमरे दुल्हनिया हुआ आवत होए। नहीं यार, दुल्हनिया डरात का भाई तू? हाँ भैया, हमार मेहरारू नई नवेली है, थोड़ा डर लागत है। हाँ, ज्यादा बोल दे। अरे भैया, भाई बात है, मेहरारू घर लक्ष्मी होती है। हाँ। ऐसा है, अगर भाग बिलाई जाए तो फिर डहुआ होई, हमरे तोहरे केहू आई ना। केहू नहीं आई भाई। केहू नहीं आई, ये बड़े है। शराबी आदमी के आई। जैसे ना आई है, उनका तनी से अपन तनी नरमई हमारे। नरमई है भाई, थोड़ा डेरिंग के रहा है। अकाल तनी से झगड़ा कई ले रहा, सुने हैं। अरे भाई, ज्यादा हो गई। खाए रहा, डंडा वंडा उठाए ले रहे। नहीं, ज्यादा हो गई रही भाई। वही बरे हम से डरात रही, हमारा बगिये बोलाए नहीं, घरवई आए। यही के मारा भाई, हम जहाँ बैठी थे, ऐसे ताक तूक देखता ही रहे। हम लोग बगिया बगिया आए, हमार दूध भैयवन है ना जवन, हाँ, हाँ, हाँ। उन्हन जाए के बताई देथिन। इहे तो समस्या ही है। हाँ, वो जौन बहिरा है। बहिरा तो सबसे ज्यादा हरामी है। हाँ। हाँ, वो जाए चुप्पे से बताई दे, भौजी, भौजी, भैया वो हुआँ दारू पियत है। भाई, भाई, बचा रहा ना, मेहरारू वहीन का भाई, देखे, हमका सब आज जिन नाम लगवाया, काल वाले में हो गया। हम जानते हैं भाई, जब बताया तो इनका तनी जल्दी छुट्टी दे, काहे कि इनके मेहरारू लखत हो। चला जाने। हम बीड़ी रहते सुखी रही। ए भाई, हम चलते हैं भाई। खिसिया के लइ ले, जना कुछ फंसा ते सिया। ए भाई, राजू भाई, तू ले रहा। तनी से रही, लेकिन बीड़ी अरे भैया, देखा कुछ। भैया, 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 ज्यादा हो गई यार। अरे भाई। गलत तू तो बताई। हाँ, ऐसे आराम से चला। हाँ भैया। चला भाई। No, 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 no. यार, घर बर्राए जीवन का हम। का बताई, कहत ही अबे हमार देवरवो नाई आएन, कहत ही न, एकर भतरौ नदी गाड़ा नाई आई है, चली देखी त कहाँ गए हैं। इधरौ नाई लखात है, इधरौ किधर गए हैं, कहत ही। भैया, चला गोली खेला जाए। का? चला गोली खेला जाए। कुछ कहेगा? हाँ। का? चला गोली खेला जाए। भाग सारे, अब भाई कहाँ होली खेलबे बे? सीजन चली गई, खतम होइ गई होली ससुर होली। गोली हम कहत ही। गोली? हाँ, हाँ, तो एस कहू ना बे, चल गोली खेले, कहा था, हाँ। चल। हाँ, चल। चल। लेकिन भौजी देखी तेरा बहुत मारी। नहीं, वो ना खेले ना, दूसरे दुआरे चल। भौजी पलागी। अरे बेटवा कहा थी? अरे भैया, अच्छा बताओ तू लोग कहाँ रहा, तोहर सब पता नहीं है अबहीं तक, हाँ? भैया, भैया है तोरे कहाँ थे? हाँ भैया। खैया ये खाए ली नहीं। खैया ना है भैया, तो तोरे भैया, बड़का भैया। अच्छा भैया का? हाँ। पता नहीं कहूँ कहाँ है। अच्छा यार, बैठा। पहले तू बैठे तो हम बैठी ना। हाँ, बैठी, बैठा भैया, बैठ जा। तब तो गए हम, भूख ऊख नाहीं लागत यह है। नहीं। कबे? तोका बतावे ना चाहिए, ऊख लागत यह है। ऊख कहाँ लागत यह है? अब भौजी तो कहे सुनो, ऊख लागत यह है। भूख। अच्छा, भूख। हाँ। खाना खाए बरे का? हाँ, हाँ। तो खाना वाना खाए है। अच्छा। हाँ। तो कहाँ गए रहे इतनी देर ये तक? हाँ, गोली खेलत रहे। अब के कहे तोका सब गोलिया वोलिया खेले? यही कहे से। बेटवा पढ़ा, गोली वोली जिन खेला करा, गोली खेलबा ना। नहीं, पेड़ पे ना चढ़ रहे। गोली खेले का तो बेटवा पेड़ पे ना चढ़, पेड़ पे चढ़बा गिरबा तो ना लग जाए। जाने? हाँ। गोली जिन खेला कर, नहीं मास्टर लखी ने मारबो करी तोहई लोग के। भौजी का कहा? छोड़ दे। कहत यह गोली ना खेला करा, ना मास्टर लखी मरबो करी। नहीं, ना खेलब। ना खेला। इनका जिन जाए दो कर भाई के। हाँ, हाँ। देखा त करे, जहाँ जावा करे, दोनों जने साथे जावा करा। गोली वोली दोनों जने जिन खेला करा। हम ना गोली मास्टर के बताई देबे, मारब हम खा। ना गोली खेलत रहे, नहीं भैया खेलत रहे। अच्छा। का कहत है बे? का कहत है? गोलिया तू ही खेलत रहा ना? फिर होलिया के नाम ले, कहाँ होलिया है बे? गोली। भैया बे। हाँ। भौजी काहे से समझ ल, भौजी इतना अच्छा अच्छा बात बतावत है। हाँ, हाँ। समझ ल, भौजी काहे से अपन घर कितना देखत है, स्वर्ग जैसे हो गए ना। हाँ। ना भौजी जब से आए सुधार दे। हाँ। भैया तनी के पियत खात तनी को नहीं सुधर जाए बस। बस। ना? और कोनो बात ही नहीं। सही भौजी, जब से तू आऊ ना, हमार घर एकदम समझ ल स्वर्ग होई गवा, नहीं तो एकदम हम सब ऐसे पगलवन की नहीं, इधर उधर, इधर उधर, बस। माई बाबू जना खत्म ही होई गए। हाँ। यही के नाते से तोरे भैया और बौरान रहा थिन, दहियरू के नाती हर दिन से। जहाँ देखा वहीं पी के ढुनगा रही, इधर देखा, यहाँ चौराहा देखा, वहाँ चौराहा देखा, भैया, यही होत है। भैया, बड़का भैया। अच्छा, बड़का भैया बौरान है का? हाँ, हाँ। कब बौरान है? परसों। भौजी, बैठ तो, की बात बताई। बैठ। क्या कर रहे थे घर में? दोनों के साथ में तू मजा उड़ा रही है, हाँ? हाँ भैया, का? क्या कर रहे हैं? भैया, का कहा था? हाँ, दोनों, वो क्या कान लगा के सुन रहा है? हाँ? भैया। हाँ, दोनों के साथ में तुम मजा उड़ा रहे, क्या कुछ खाना वाना बनाई है कि नहीं बनाई है? भैया, दारू पिया का? हम तोका दारू पिए देखात ही, हम बेवड़ा तोका देखात ही। हाँ? जब तोहार पता ही नहीं है, का करी अपने लड़का बच्चा के ना लखी का, तोका लखी का? हम कहाँ करे, हम तो यहीं रहे, हाँ? अरे ठीक हो का, गौना वाले घर हन का? के ठीका पे घर रहन, हमका क्या पता तू और होगा? के हम गई रहे का? हाँ? कहाँ देखे हमका तक? ठीका तो है लखी। हाँ, ठीका करे हैं, ठीका पे करे हैं। कहाँ करे? हाँ, गना है हाँ? ना। बताओ ना। और क्या कर रहे हो तुम दोनों के साथ में? हाँ? तोसे कौनो घरे से कौनो मतलब वतलब नाई बाटे। काहे? ना तोको खेती बारी से मतलब है, केवल तू हाँ, ठीक है, कौनो चीज मतलब नहीं हम है। ठीक है, बचा। ठीक है। हम ठीक है। अरे भैया, मारा जिन। मार दे, हाथ दे, मार दे, अरे, नहीं, मारा जिन, हमारे बगल हो भैया, तो यहाँ कह तू आवा। हट जा। ए भैया, मार दे। भैया। आ तो भैया। देखा, हमारे लड़कन का अगर छुआ, हाँ। तो ठीक ना होए का बताई देता है। काहे सबका बढ़ाए हैं? अगर एक्को लड़कन के छुए तो कहा था। मोड़ दो, मोड़ दो, हम बताई दे, दिमाग ना खराब करें बाबू। हाँ? दिमाग ना खराब, काहे सबका बढ़ाए हैं? जी, एका बताई देता है। मारा था। चल भौजी, चल। यहाँ तक करता है यार, भौजी के लेके। हाँ, हाँ। बात सुना, लड़कन कहा थी ना, हम तोरे ओथा चलते ना वो करे, तोरे चलते अगर चला होत ना लड़का मरे होई जात। इन्हें दोनों बेटवन के पाले खातिर हम लड़का ना पैदा करे का जान लिया। ठीक है। दोनों लड़का हमारा है, तोसे कौनो केथौ से मतलब वतलब ना यार। तू ठीका लखा, चौराहा पे सड़क लखा है। ठीक है, ठीक है, कहा थी, हाँ। आरी बगल मनाई जात रहे, उन्हन के लखाए का बताई देते। लड़कन के हाथ छोड़े ना, ठीक ना होए का बताई देता ही। ए भैया, अपन, ए भैया। मुंह बंद कर लेना, अब है बे, अब है बे। भैया, गरमात है का? भैया, गरमात है का? बैठा, बैठा भैया। ए भौजी, भौजी, हाँ, भौजी रे। बतावा। भैया तो सोई गए। हाँ, हम सबे जाता ही घूमे गाँव में। चला ठीक है, जा, लेकिन गोली वोली जिन खेले। हाँ, गोली जिन खेले। नहीं, ना खेलब। हाँ, जाता ही, हम जाता ही, अच्छा। चला ठीक है, जा भैया, दोनों जने साथे रहा खेला, केउ लड़ाई वड़ाई करे ना तो हमका बताया ना। हाँ, हाँ। जा, अच्छे से खेलत जाए, कहूँ दूरी जात जिन जाई, घरे के आरी बगली खेलत जाए, बताई देता है। हाँ। जा। चला भैया। चलबा? हाँ? चलबा? हाँ, चली? हाँ। चल। चल। दूरी जिन जात जाए। हाँ, हाँ। का? दूरी जिन जात जाए, जा। अच्छा, अच्छा। रुका भैया, मोबाइल ले जाओ नहीं है। का बे? मोबाइल। उठा। अच्छा, ये वाला। ले का? का हुआ? ई पीबे करबा का? अबे वो बोकरी के हो चलावे अलावे के है, तू पी का या का दिन ये वाला रहा है? तो जा चला देना। अच्छा। हाँ। और? अब का चला दे। कोरवा रख के काटे जाए, गौना वाले ही का? तो का काहे बरे लिया आई यही? देखा बरे तो का? तोरे साथे बियाह कइके पछतात है, जौन पियत। रात का अपने भाई एक रात का हमरे साथे ना होते तई। हाँ? यही रहा खुद ना तोरे साथे अउबे न करी। हाँ। अच्छा, यहाँ आओ भाई, यहाँ आओ भाई। देख, देख, सुन, हम थोड़ा बहुत पी खाई ले, जानत हम पिया खाए के हमार आदत यह है। हाँ, थोड़ा बहुत पी खाई ले थे। हाँ, चल ठीक है, दुख तोके इतना मानी थी, इतना जानी थी, इतना समझी थी, इतना तोसे प्यार करी थी। हाँ, देख ते अपन काम वाम करा कर। हाँ, जा अपन ते काम कर, हमरे को उतना टेंशन में ना रहवा कर। हाँ। चला ठीक है, जाते हम कोयर घास करे। हाँ। लेकिन हमरे लड़कन क अइहीं, अगर मारे और अगर उन्हन बताई कि मारे हैं, तो ठीक ना होई। ठीक है, चला। हाँ, ओलर जा। हाँ, हाँ, जा, हम जात हैं ओलर कोयर घास कइली। हाँ, जा। जा। जा, हम ओलरत है, जा। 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 अरे बाप रे, ई हमार तिल्ली है, देखा ता, ई तिल्ली है, इन का बताई हम कहा थी रे, हिया, अरे बाप रे, ई हमार लुगा खराब होइ जाए, घास तने काट ले, अब हागे हब्बा यहाँ का करी हम? सर दर्द करता है। कहाँ गए? ए, कहाँ गए? हाँ? सुनो। अरे, कहाँ गई? अच्छा, खेते में कहे रही जाए क्या? खेते में गई होई। जाए देखी बड़के भइवा कहाँ बाटे, हुई तनी ढूढ़ी जाए देखे, आटा उटा लइया आवे तनी। मार गो, हाथ पिराता, मुँह पिराता। अब इतना न पियब। आज शरीर करता है साला। चली देखे माँ, बहिरा भइवा का करता है, कहाँ है? अबे भइवा, ए! का भइया? का देखत हा? कॉमेडी देखत ही। तोका कुछ देखाबो, सुनाबो करत हा कि खाली चित्रई देखत हा तई? देखत ही, देखत ही। ए! हाँ। भौजी। हाँ। का भा? गई है काटे घास। अच्छा। तै चला जाओ, मैं चक्की से आटा लेते आओ। आटा, आटा। का? कहूँ सुनाबो नहीं करत। का कहा है? आटा लेते आओ। आज भाटा के सब्जी ना बनी। रोज रोज भाटा के सब्जी बनाई। एका हम कैसे समझाई? हाँ। आटा लेते आओ, आटा। अच्छा, आटा। हाँ, तबे कहा ना आटा लेता हूँ, कहा था जब आटा लेता हूँ। का बताई, एका हम कैसे समझाई? जा, मोबाइल दे हियाँ, चल। जा, जा, बता, मामा। देखा था, देखा था जो मारे खन्ना का कॉमेडी, एसके खन्ना कॉमेडी, एमा तो का सुनात है? खाली चित्तरई देखत हा तई। बहुत मजा आवत रहा। जाया ना कमाई। जा। जा, गड़िया चाबिया देवा का? चाबिया तोरे भौजी रखे है। अच्छा, अच्छा, जा तनी। हाँ, जा। ई देखी छोटकवा कहाँ गवा? हाँ, घुराई तो। ननका बे! ननका! ए ननका! ए ननका, ए! वह कब से घुरावत है, सुनात है नहीं? सुनात है। यहीं खेलत है, कब से घुरावत है, हमार नटई जो मरे गई लाग। हाँ? कहाँ यहाँ ते का करता है? गेंदा खेलत रहे। जा, तोरे भौजी जौन बाटे घास काटे गई है, जा उठाई लियाओ। अच्छा, जात। हाँ, जा। गोहना हमेशा खेलत रहत है, जब देखा तब हमेशा गोहना गुल्ली, गोहना गुल्ली खेलत रहत है। तनी चलत ही डाल देब, तब फिर बाद में अंतर चला देखब, कहूँ दूसरे के काट लेबे मेड़े ओड़े पे। दे, आज चलत ही इतना बोकरी के डाल दे के कहत ही न, भैंसी खातिर चलत ही ताल में काट ले जौन भाई। अब हगे आई का करी, अब देखे होई तो बताउबो करी, तब का हम बताई। अब जाती यही, देखत हमार लुगा बेकार होई, जितना निक लुगा जौन बा है। अब जात ही लइके। अटवा लियाया भैया भेजे रहेन। का बे, तै कहाँ जाता हबे? हम जाता ही घास लियावे। का? घास। भौजी गई है घास काटे, घास लियावे जाता ही। जा भैया, जा, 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 लइके आवा, जा, जा। ना, तू बड़ा हटा, तू जा। बैठ ना, हम ना जाबे। नहीं, तू जा। जब कहा था हम ना जा, मार दे भैया पड़ाका पीट के, जा लइके आवा। हमहू मार दे। अरे, तो हमका मारबे बे? नहीं। अब है तुरंत ही। सर, हमका मार दे। कहा था जा लइके आवा चुप्पे चाप ना। तू बड़ा तो तू नहीं जा सकता का? कहाँ खड़ा ही, हम तो जाता ही बे। कहाँ जाता है? कहीं तो कहा था ना। नहीं, तू जा घर। जा भैया, ले आबे। हम नहीं जाबे। नहीं जाबे? नहीं। ले जा रे। कहाँ जाई? कहाँ मारता हमका? नहीं जाबे, तू नहीं। जाबे नहीं बे? नहीं। ना जाबे, करे नहीं। पड़ाका, पड़ाका मारा। जा, चल, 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 चल। चला भैया, भैया बताओ, चला। आ जाए, बताओ। पी, पी के। कौनो काम धाम करे नहीं। काहे मेरे हमको मारा था? हियाँ आओ, का कहा था? काहे तू हमको मारा था? हाँ, कुछ कहे का? हाँ। का? काहे मेरे तू हमको मारा था? मारे ना भैया, तोका दुलारे, जा ले आओ, जा। हम ना जाबे। हम जाता ही भैया, भौजी को बताओ अब। मैं जा ले आओ, जा। रोज दिन जा लेता घसिया बे। हम ना जा, हमके तू काहे मारे है? हम जाता ही भैया, बताओ, पक्के रहो तो हमका पटक के मारे ना बड़का भैया। जाता ही। भागिन जा का, जा घर, जा घर, भाग। हम जाता ही। हम आऊ आवत है, चल। ना जाओ, ना आओ। हमारे हम ना बताऊ। ए भैया, चुप हो जबे, काहे रोवत हवे? नहीं, हमको तो काहे मारा? कहाँ मारे बे? तोका ऐसे दुलारत मारा। हमारा छोटका भैया है ना? नहीं, मारा। जो, चुप हो जा भैया। हाँ। भैया ना बताए। नहीं, हम बताऊ। हमको तो काहे पक्के सड़क पटक के मारा? चल, तोका टॉफी खियाऊँ ना बे। ना, टॉफी तो ना खा भाई। भैया। का बा? तोके तू हियाँ का करत? तोका आटा क हम भेजे रहे? आटा क भेजे रहे? आटा क भेजे रहे तोका? आटा क भेजे रहे भैया, भूल गए। तो हम कैसे समझाई? एका भेजे रहे नहीं तो। हाँ? समझ में नहीं आवत है। हाँ? तै काहे रोवत है, हाँ? बोल। काहे रोवत है? हम जात रहे, हमका कहन जा तू आटा लिया, हम जात रहे भौजी के लगे से घास लिया है, हमका पटक पड़ के काहे मारे हो? हाँ? काहे मारे हैं? बोलो। अरे तोहका कहे रहे लड़का वड़का जिन मारा ना यार, के कहे तोहका मारा के? ना, ना, लड़का, कहा थे तुम्हारा कहा है? बतावा। एहन हम भेजे का, भेजे रहे आटा का। जाए आटा ले आओ, आटा ले आओ, नहीं तो बस। बे, हमको मार डाल, मैं बताई दे रोज फिर। कहा दिन हो करते रहे। नहीं, नहीं बनवत नहीं है का यार, बतावा दे एका यार। भेजे रे घास, हम कहे जा घास लेते आओ, नहीं के घास। तू के थमारे आज उन्हन के भेजे रहा है। हम पड़वा सोई जाए से खाई खा घूमिए। अरे ना, ना, लड़के रहन का थी, का भात खेले चला करे ना, तू तो पी के ओलरा है तो का नहीं का थी, लिया नहीं सका का घासा, बकरी घास। तनिक लइका आई है, का दिन पूरा घास धरे जाए को का चुमा के ले चला। ए, का तो भेज देते रहे, हम कहे जा चला, उन्हें गए दोनों पटकी पटका करी लोग। तोहका के कह रहा भेजे भेजे क्या? तो का करी? ए, गुल्ली डंडा खेले भेज दे, जा पेड़े चढ़ के गिरे। हाँ। चुल्होर खेले। उन्हें खेले दे, तू अपन समरा जौन पी का आवत रोज। हम का करते हैं, हम तो बैठे रहे घर, हम कहीं मंगाई ले, आ जाबे कम कम तो बनाई देवे। हाँ, ये के हमके भेज दे। ए भैया, पैसा दे। अच्छा, काहे से रोज कहा थिन? फिर पैसा मांगे थे। रोज बनावत रहे, कहा थिन सब खा लेत रहे, आज बनौबा तो और खाई ले, कहा थिन। अच्छा, हमका दे। पैसा ना दे लगे। तोका पैसा दीन आटा। जाए अब तू घास ले आवा, गोरू दूध दूध से तड़पत है कहा थिन। चलिए हम खाना वाना बनाई। नहीं, अगर आज घास ना आया, ना आए, आज हमार गोरू ना खाए, तो आज के बाद का कहा थिन हम खाना वाना बनाउब ना, का हम बताई देता ही। ठीक है, हमका भेज दे तो हम जात ही लई आवई। हाँ, अब हम लइके आई थी तब बताई थी, जात हमरे मूड़े पे सब दे दे, जाए हम घास लई आई, फिर जाए चक्की पे आटा लई आई। ए भैया, ए भैया, मुर्गा लेके आया? मुर्गा ना है ससुर, हम तोका भाई बकरा खियाउब आज हम। अबहीं आवत ही लौट के, तो आज हम सब जने खैरियत बताई, तनी हम हुआँ जाई मंदिर होई के आई, तो पहले जाई सब रख के, फिर जाई थी तेजपुरा, तेजपुरा जाई थी, मार के आई तो आज बताई। आज अगर तेजपुर में गया, वहीं अगर दारू पिया तो वहीं रहा, वहीं खाया पिया, एका हम बताई देता ही। नहीं दोबारा आया जी घरे, अगर पिए खोई, आज के बाद अगर पी के आया देखा दुनू लड़कन से, अगर आज तो कनत घेरवाए, घेरवाए थुथुरवाए ने, तुहिन बताया। ते हमका मरवाउबे? और का? हाँ? हमका मरवाउबे ते? आज तू तेजपुर हम तोर भतार है, ते हमका मरवाउबे? तेजपुर साथ तू पी के आया तो हम ठीक है, हम आवत है, बताई। ए भैया, ए भैया, 2 रुपया दे जा। हे मैं मोर हाँ, 2 रुपया। जा कहीं आई संजय के बताई थी। ए बाबूजी। जा। हाँ, आई। ए बाबूजी, बहुत जोर भूख लागी है। चलो बेटवा बनाई तब खात जा, जाना ही ना आए। हाँ। तो उनका भेजे, कहते आटा खातिर तो गान कहते दुनिया भर भसड़ाई दे लागे। तोहन कहाँ चला गरा जौन कहते तोहन के मारत रहे ना। बताओ जा, कहाँ गवा रहत थे? हम गए रहे घास लिया जात रहे, हमका कहेन जा तू आटा ले जाओ, हाँ एन जात रहे घास लिया, हम कहे हम जाब घास लिया, हम कहेन आटा ले जाओ। ये हमका अभी पक्की सड़क पे घिर्रा घिर्रा मारत रहे न भाई। काहे बिना झगड़वा कैले है? का? झगड़वा काहे कैले है? का भौजी, कहा थी? हाँ। का? काहे बिना झगड़वा कैले है? नहीं भौजी, झगड़ा नहीं कर रहे, का दुलारत रहे। अच्छा, तू काहे रोवत रहा है? का रोवत रहे का? हाँ। हम बहुत रोवत रहे बे। हाँ। अच्छा, एक हम बताई देता ही, दोनों जने चलत जा, बनाई दे, खाई ले, गए आए, घास लिया आए, कहा थी, देखा कब भरे मोह लइके आवत हैं, कब भरे मार गोरू बछरू खात हैं, भुखान आए बेचारे सबेरे से उतना घास लिया आए बकरी खातिर, नान के बकरी देखत आए बेचारी, कब के बैठी आए, तोरे सब समझ में ना आवत है। ए भौजी। गई रहे खेला आरिन बगल खेल के गोरू ओरू लग भौजी रे। का है बतावा? हम सब जाते ही खेले। चला भगवान करे, लिया के दिन घास, हाँ, सब लिया के कह के रख दे, अब घास लिया के। ले, ले घास ओस, अपन ले जा खिया काट ओट के लिया के दिन घास। अरे कम से कम आज तक घास वास लिया दे, दारू तो नहीं पिए चला गए रहे। तो का हम दारू पिए देखा, ले मुँह ना मार तू, ले। सुन ले। चला ठीक है, कम से कम दारू छूट गया, अब दारू पिया जी। नहीं, ना। हाँ। देख, इतना काम कराए, गए हुमुर गए, सरिया लई, कितना ते काटे जो मेरे मार मुड़वा हमार गरम हो गया, सरिया पिराए ले। संझा की अगर आप दारू पिए ना, दोनों बेटवन से बोलवाए के, वो घर रवा, घर रवा भी ना, दिमाग सही हो जाए। पिया बना, पिया बना, खाली जाब तनी से लइके सिसिया बसाई। पिया बना। ई ना। कान या पकड़त है ना पिया। ना है, अब पीबा जिन करे, चला ठीक करे, आज कम से कम घास ले आई दे, ले आई दे। जना अगर ऐसे पहले सुधरा होता तो लड़के कितना लाइफ बनता है। हम जहाँ कम से कम गोली खेलता है, दरे जाए घूम। प्रिय दोस्तों, भाइयों, बहनों और छोटे बच्चों, आप सब इस वीडियो को देखते हुए अगर एक भी इंसान शराब से मुक्त हो जाएगा और इस वीडियो को देख करके कोई भी भौजाई, कोई भी बेटी अपने देवर को, अपनी ननद को बेटी जैसे मानेगी, तभी अपना घर परिवार सुरक्षित चला सकता है। क्योंकि बेटा बेटी ही एक घर के, परिवार के, देश के कर्णधार होते हैं और लक्ष्मी ही जो घर की भौजाई बेटी होती है, वही घर की लक्ष्मी होती है। इस सबको देखते हुए अगर हमारे इस वीडियो में आप सबको कोई त्रुटि मिलती है तो आप सब कमेंट बॉक्स में जा कर के लिखें और बताएं कि क्या कमियां हैं आपकी वीडियो में, हम सुधारने का प्रयास करेंगे। और आप सब एस के खन्ना कॉमेडी चैनल से यह वीडियो प्रस्तुत की जा रही। आप सब इस वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें, तब हम लोगों को पता चलेगा कि हमारा लोग का यह प्रयास सफल है। जय हिंद, जय भारत।